जिज्जी सोहर गावती है। अरे मचिया बैठल तू सासू सरबगुन आगरी, सरबगुन आगरी हो सासू तनी सा ये धरना हरि लेवा सैया के मना राखब, सैया के मना राखब। अरे ललकी, टोकवा हम भुलाई गए रहन। तनिक एक रोज पूरा गाय का बताओ तो, हम उहे उतना जानत रहन, पूरा जानत रहन पहिले, लेकिन तो भुलाई गए। अरे हमारे जिज्जी, हमरे हुआ से बताई देब तुहें। बैठ, होए मौका तो आजे बताई दे। आ जिज्जी, आज कहाँ मौका है? अरे चरबिसना वाली के पतोहिया ना आए बा, चलक ना है देखा। ए सही कहे रे, हमरे तो होशिये से उतरि गए रहा। चलो दादा देखिया, उहे एक ठो भार खतम हुए। हाँ तब और का जिज्जी, जनते हो कितनी परपंच ही मेहरारू बा। ऐसने मेहरारून का दादा पतोह तो है, हमें तो न जाए टाइम से देखी आवे, फिर क्या वरहन सुनी जिज्जी। हाँ रे सही कहे, चलिए झउआ उठा ले तो। आए रहन मुर्गी एक दाना दिया, चल दूसरे घरी दिया, बब्बा ही चुन उन के खा ली जौन मन कही। हाँ जिज्जी चलो वहाँ निपट आई, तब अपन करे जौन करे खाए। तो झउआ उठाए ले कहन है। हाँ जिज्जी सुने ना, बहिर नाई है, उठाए थे रुका। अरे दुलहिन, हमें चीन्ह लेव अच्छे, चीन्हत हौ कि नाई? हमार तहार नैहर एक्के ओर है। कवन गाँव बतावा जा, तब जान पाइब। ये दादा, दुलहिनिया तो जौन टपर टपर बोलिस, होई ऐसा जमाना है। अरे दुलहिन, हमार नैहर तहार नैहर, हमरे नैहरे से तहार नैहर 2 किलो है, ज्यादा नाई। ए हाँ, हाँ, हमार अम्मा कहत रही वही ओरिया मोटका बहिनी बियाहल ही। हाँ, देखा, तोहरे अम्मा हमें जानती होइहैं। ये दुलहिन, अरे वो ना, धिनतारी का जानत ही डिहवा के? गौवा के लगा तो तीन डिहवा है, धिनतारी तो हमरे गौवा के हुआ, अब अपना कहत ही गौवा के लगा के। ये सासू अम्मा, तू जानत ही हमरे यहाँ के धिनतारी का? अरे पतोहिया, हम कैसे जानब तोहरे नैहरे का बात? अरे धिनतारी पूछत ही जिज्जी, धिनतारी, धिनतारी कहत ही, वही गौवा को जानत ही। हाँ, मने बताओ, तोहरे सासू का कैसे पता रही धिनतारी? धिनतारी तो तू जानो चाहो। अरे रहे दे, होइ सकत है तीन डिहवा सही है हमरे नैहरे के लगे, होइ सकत है वह डिहवा के रहा हुआ धिनतारी दुलहिनिया नाई जानत ही। तो जिज्जी धिनतारी काहे मोहाई गई, कोनो चक्कर चलत रहा का धिनतारी? भक बउरहिया, नैहरे के मनई रहे, कैसन बोलत है ता? ए जिज्जी, दुलहिनिया सांवर देखात ही अपने कोयली घट। देखो हथो हथो करिया करिया है। देखो घुघुटो तरस। बउरहियस, हम का घुघुटो तरस से देखी, कोनो हम काढ़े आई? अरे जिज्जी, मुँह से निकल गया घुघुटो तरस। दुलहिनिया का हथवा देखती हूँ नाई, देखात है करिया करिया। देखो भारिया। ए हाँ रे ललकी, अपने कोयली के रंगे ही। अच्छा दुलहिन, हगनुआ के माई का जानत हियो? मरी गई कि जियत ही अबही? हगनुआ पदनुआ जोड़वे पैदा भय रहे, ओनही के माई का पूछती हो? हाय रे दादा, कोयलिए घर देखात ही कुछ कुछ, बकिर तो तनिक भरी अस्थिल ही। गजब बोलत ही दुलहिनिया भौजी। हाँ, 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 बस करो दुलहिन, बस करो, जान गयू। अभागो जिज्जी, देखा आहिउ हमार पतोह तो तू दुनिया के बात पूछे डारत हिउ। एतना तुहे जाने सोचे के चाही कि अभी नई नबेली बा, एतना ना बोलाई वका। अभागो भली भा, तू कौन मेर सासू है पतोह के? मने तू खुदे सोचो, हमरे नैहर के लग के ठारी के तो ना बोली बतुआई। बोलो बतुआओ मोटका दीदी, हमरे बूढ़ा का ना डेरायो, तू हमार बड़ी बहिन लागो रिश्ता मा। हाँ, उहे तो कही था, तोहरे टोलो हमें सबे दीदी दीदी कहत रहा हरिया। और दीदी जीजा अच्छे हैं? हाँ, हाँ, अच्छे हैं। सब बउरही पतोह पाया नानी से अबही अबही नई नई आई, घूघट काढ़े बोले डारत हैं। दीदी दीदी नाई सब है आपका कहत रहा, मोटका दीदी कहत रहा। हाँ, हाँ, छोटइये से दहिगल रहन ना मोटी का, तो मोटका मोटका नउआ पड़ गया रहा, तो बदिया मा जब जुआन भन, तो सब है मोटका दीदी, मोटका दीदी वह टलक कहे लागे। सुनो हो दुलहिन, अब नैहरिया का रिश्ता ससुरिया मा ना जोड़ो। यहाँ वह तहार जेठानी लगी हैं, बड़की जिज्जी कहे खो तो कहो, अब मोटका दीदी उदी वही नैहरे चली, ससुरिया मा नाई। ई तो कौनो बात नाई भई कि नैहरे का दुई बिटिया एक गाँव मा परी जाए तो ससुरे का रिश्ता जोड़े, नैहरवे के रिश्ता जोड़ के कहे के चाही। नाही हो पतोह, केहू के बाती मा ना, जौन कहब तौन मानो, हम तहार सासू हई और केउ नाई। छोड़ो दादा, काउ कहे क, काउ नाई कहे क, अरे गारी सारी ना दिए, बाकी जौन मना कहे तौन कहे। दुलहिनिया से एक ठो गाना गौनई कुछ सुनवाई दो हमरे लोग का दादा, सुनई के मारा या है कि देखी मने गावे बजावे अच्छे जानती हैं। अब जानी का का करबू, भइल बियाह मर करबे का। जाओ दादा गजब आई। अरे तो ऐसे का हो छोटकी भौजी, अरे दुलहिन बहुरिया बन के आई तो गाना गौनई नाई सुनब हमरे लोग। अरे हमरे गाँव में जितना दुलहिन आवत ही और दुलहिन देखे जावा जात है, बिना गाना सुने नाई घरे जावा जात। गावे के परी तुहू। हाँ हो, हे दुलहिन, अरे गा बजा के सुनाई दिहो, नाई तो गाँव गड़ी खोइहे कहिहे फुहर आही गौहिन आवत है, इनके घर मा आही एक ठू फुहर। आही दादा, मने उ फुहरी कहाँ बा, तनिक रंगा रूपवा सामर है, बाकिर तो दादा ओकरे बड़ी अकिल बुद्धि बा। यह तो बेचारी रिसियाइली कि गाँव भर फुहर फुहर हम कहत हूँ। अरे ललका जिज्जी आपन पतोह नाई देखत ही, करिया करिया हाथ है, आने का कहत ही। हाँ, अपने कोइली कहत ही। अरे चिरई बसना वाली भौजी, हमरे कोइली ऐसन तैसन ना जानो, जौन मेर मेर के गाना गावती, बड़े बड़े के दिमाग खट्टा होइ जाई सुन के। रहै जो हो छोटकी नंदियो, रहै जो दादा, ना सफाई जो कि हमरे कोइली जौन मेर गाना गावती सबके दिमाग खट्टा होइ जाई। ओका सब फुहर जानत है तो फुहरे जानी। का करे कि हुस्तुराबाजी करती हो, बड़ाई करती हो। अब बस सुना वाले ये कहिया बढ़िया ही अपने घर के मनइन का बयान करत ही। अरे जीजी, कवन ब्याजा कह दिहन एतना रिसियाई गयू? गौवा भरक मुँहा तो पकड़ी नाई पैबू। जौने जौने ओकरे जबानी पावत है कुल बक्की दिएली। तो मने मनई बौरहा है कि नाई जान पाई कि वह फुहरिया ही कि होशियार। अरे दादा, ओखरी में मूड़ परा है तो पहरुआ कवन गिनती। तोहरे वहाँ ही एक जनी धीरे धीरे थाह लागी। अबहीं नई नई आई, उतना नाई जान मिलत है कि होशियार ही कि बौरही ही कि फुहर ही। आने के सब ऐसे कहत है। अरे कहो दखिनहा, जैसे तू कहि देती हो, मने पलथी मारे हमार पतोह इतना बढ़िया से बैठी बा, केहू कही उ कौनो अलंग से फुहर देखाथी। अरे दादा, तो हमरे कोइली आ रही तो वहू के नाई केहू देख के जान पावत रहा फुहर ही। आ दादा, एक जनम दुई दलियो नाई हुआ, वही पटीदरवा के सब जनी। अब मुँह पे हमरे नाई बुरैया करती हो, बाकी तो तोहरहू लोग का कुल कहलू जानी था हमहू। गउँवे में रही था दादा, हमहू कुल मालूम है। हे अम्मा, चलो संडासे, नाई ले चलबू तो अब छूट जाई यहीं। अरे अंगो, अंगो बचाए रहो थोड़े दिया, काहे नाक कटावती थी, करती हो ठुफोरी का बुराई होता, पर तुहूँ सब फुहर कहे लागी। भका बूढ़ी आई हो, कुल केउ रोकी पाई, बताओ कौने ओर जाए खसी माने हम जाई। अब गठरिया ललकी, अरे अपने कोइलिए घटाही। अरे हमारे जिज्जी हमहू निहाल हई मने मन, नीक भई, नीक भई। अरे हे छोटकी नंदियो, भला अपने कोइली का बुराई करत रही है, घानियन होई सपाई। अरे हमारे भौजी हाँ, नीक भा करनी क फल पाई गई, कहो ललका जिज्जी। हाँ, वह तो, लेकिन धीरे बोला ना, सुन लिया। अरे ललका जिज्जी धीरे तो बोली था, कहाँ चिल्लात है? हे मोटका दीदी के साथे आवल कुल मेहररुए, हाली हाली गाय दी था, सुन लियो जाओ, हमरे जान परत हब्बा होई जाई यहीं। गजब लोप होई गए, गजब लोप होई गए, आज बेइज्जत होई गए ना हम या पतोह के नाते। कही था थोड़े देर और रुकी रहो, आई बाई मार के हाली गाओ। सुनती हो सब है, पतोहिया बड़े जल्दी माही, एक ठू दवाई बोला वका खाए खाए कर नहीं हरे, दवाई चलत रहत, तबियतिया नाई ठीक रहत है, तो हाली से ती जौन गाय देती बस सुन लियो। हाँ, हाँ, का भा दादा, का भा, गवाई दियो हलिए से। और सुनो, हमरे लोग जौन मुँह देखावा ला है, दुल्हन का दई दियो, हमरे लोग का नाव बताई दियो कि ये मनई है, ये चीज दिहिन है। अरे, अरे, चिंता ना कराओ, हम जौन जौन सभे देबू मुँह देखउवा, देखे रहब, चीन्हे रहब, बताई देबा पतोहिया से कि के काव काव देस है। हाँ, तो ठीक है, हरिया मुँहा करो, सुनवाओ हाली। पहली बात तो यह मनसूबा मना रहा है हमार ससुइयो, हमार बूढ़ा, कि यह हाली से सुनाई दी है। गनवा तो हम बड़े अच्छा से बैठ के सुनाइब, भले हमरे सैवे में हो जाई तो का। न जानी कवन करम करे रहन, हमहू ऐसे पाएन दादा, आने कहे लायक नाई है। कान पकड़ी ठबके हो कनाई कुछ कहब दादा, कि तार पतोहिया ऐसन ही वैसन, जब अपने पाई गए न रचल। आओ दुल्हन। हाँ, हाँ, शुरू करी था, सुनो। हाँ, सासू झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई दनाय, हमका अलग कई दनाय, हमका अलग कई दनाय, सासू झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई दनाय। ई कवन गाना गावत हू? कलिया अभी डोला पर से उतरी हो, आज कहत हू अलग कई दनाय। अरे लोटा लैला, थरिया लैला, बटुला लैला नाय, हमरे नैहर कै कुकरवा, हमरे वरिया कई दना। मुँह चिदुरो झगड़ा ना मचावा, बलकी अलग कई दना। हे बाई बाटी। काउ जानत रही? जे ढेर ऐठा ते ऐसा घातक हो ललका जिज्जी, बहुत बढ़िया। तब्बे तो गठी। और सुनाओ छोटकी भाभी अगवा। अब कुछो नाई सुनाई है, वन्ना दवाई खाए खा। चलो दुल्हन। हे बूढ़ा बहुत जल्दी आनी, काहे चली? खटिया लैला, मचिया लैला, बल्लू को खोटलवो लैला ना। हमरे नैहर के पलंगवा, हमरे वरिया कई दना। सासू झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई दना। अरे दुल्हनिया, तोहरे लाग नाई है, कहत रही संडासे जा, अब चलो। काहे जल्दी आन हो बूढ़ा, बचली था चुपाई मारे रहो। अरे गनवा गा गा हमार बेइज्जती करत ही, गौवा मेहररुए बड़ी हरामिन ही है, कहिए पतोहिया बांटे बांटे करे ही। गाओ दुल्हिन गाओ, अगर जानती हो तो एक आध टोक और गाओ, बड़ा नीक गावती हो। अरे वह लम्बा खिंचिहैं गाना तो उन्हीं का तकलीफ होई, उन्हें दवाइया खाए खाए। तोहरा ही लोग तनिक समझाए दो भी, नई नई दुल्हिन ही, दवाई वाई टेम से खाए। मुँह अहरिया करो बूढ़ा, बस एक टोक और गईबे। चलो दादा, कम से कम मानी तो गए। कहूँ दादा ऐसा ना होए एक टोकवा और खराब गावे। अरे जेठवा लैला, देवरा लैला, बालू का ननदियो लैला ना। हमरे पापा कै दमदवा, हमरे वरिया कै दना। सासु झगड़ा ना मचावा, बलकी अलग कै दना। अलग कै दना, बलकी अलग कै दना। दच्ची दूरो झगड़ा ना मचावा, बलकी अलग कै दना। परपंच हियो झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कै दना। हुसियार को झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कै दना। चुंगला हियो झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कै दना। ससुआ बंद करो, बंद करो, तू गाना अपन बंद करो। हो देखो हो, काल्ह के दुल्हिन अबहीं आही, आज बांटा बांटे करे ही। हमार बेटउआ हमसे अलई लीहैं। नाही कहूँ तब तोहार बेटउआ हमरे माई दादा के दमाद हुए। पैसा दई के तोहरे बेटउआ के हमार माई दादा हमें करती खरीदिन है। हे सासु पतोह, हमें आजे हुए लाग का होई हो? हाँ, तू तो हमरे कोइली क उल्टा सीधा कहत रही, चार हाथ वसे बढ़ के तोहार पतोहिया आही। अपने परत है तब सब जानत है। अरे पतोहिया के हमरे दिमागी हालत नाई ठीक है, लियो खुलि का बताई थो का दवाई खाए खाए। खाई ली दवाइया तो देखो केतना इज्जत करी। तोहरे लोग का देखे को तो घुघुटो उठा देख लियो जाओ। जा बना तब का रहब। फिनु आयो मोटका दीदी, तहार इंतजारी हम रही। गजब नरक होई गे, दोनों जनी एक्का गाँव का ठारी गई। हाँ, अब रोज मूड़ा खाए आई हैं। हाँ, हाँ, काहे ना अइबे? मने दादा उहा न कहा जौन की एक्का नैहर एक्का, बड़ा प्रेम हुआ था।